राम ना चाहे पापा पूत। कोई है भैया घरवा में केहू बाजी, नर चाहे मादा, आए हो दादा। ए भैया, लिहा चलो, लिहा चलो, चाहे चढ़ाई दो आज, लिहा चलो, ए भैया, लिहा चलो, लिहा चलो। हमें तुहका गुन्ना नाहीं रहा, हमें एक रुपया कहे गुन्ना रहा। चलो सेठ जी, पैदरे दौड़ाए दौड़ाए मार डारे, 2 किलोमीटर कहे रहा, अब आई गयो या हियाँ देखत हो, अब कितना दूर है वहीं? अरे छठी लाल, चले चलो, यही जंगलवा दे निकल चला जाए, किनारे किनारे भी 40-50 किलोमीटर दूर है। हम तो मर जाब, अब हम न जाए पइबे। सेठ जी, तू बड़े कंजूस मनई हो, कुछ लइके आपन काम करो भैया, अब कुछ साधन सुविधा कइ लो। देखा तो 4 किलोमीटर तुम्हें पैदल दौड़ायो है भाई। अरे तो चलो, हमरे सथवा अभी चली थे, हम वहाँ जंगलवा किनारे किनारे चले थे, और 50-60 किलोमीटर कुल रह गया है। हाँ? करो। आओ। आगे आगे चलो, चलो बहिरे निकरो जंगल के बाहर, कहूँ साधन कइ लो भाई। नाम तोरे है, नौकरी छोड़ दे। ए सेठ जी, एका पकड़ो आई के। तोहरे यहाँ नौकरी अब हम ना कइ पेबे, नौकरी हम छोड़ देबे भैया। नहीं, ठीक है भैया, चलो, कल से उठवाओ, उठवाओ। चलो, जंगलवा बड़ा दूर है सेठ जी। नाही, चले आओ, बस थोड़ी दूर है भैया। कही हो आए और आए जंगलवा में, तू तो का भा? ये कांटा गड़ गया भैया। तभी जुतवा का करे टांगे हो? गटई गोड़े में नाहीं पहिनो तो गटई में टांगे हो। तीन पुरखा से हम लिहा हन जूता, कहे हम बहुत इज्जत करी थे भैया। तीन पुरखा से? हाँ, तीन पीढ़ी निकल गए है। यानी तू पहिने हो? हाँ। तहार बप्पा पहिने? हाँ। और क्या पहिना? और नाती पहिने। अच्छा, अभी कई जन का ही पहिने ही हो? अच्छा, और यका हम बहुत जगह के भैया रखे थे छठीलाल। पहिने तो नाई हो। ई गोड़वा ओड़वा तार झलका निकरि आई। आओ, आओ। 4 किलोमीटर कह रहा, 50 किलोमीटर पुरियान जात। अरे यार, थोड़ी दिन दुनिया तो है तो भैया। यका पहिन ले हो सेठ जी। हम पहिरबे ना भैया यका। हम यका जगह ही था यका। मरुआए डारो हमहू का, पैदल चलवाओ, चलवाओ, गोड़ सब बिल्कुल पीस गया है, जान लियो। या चले आओ, थोड़ी दिन दुनिया रह गया भैया। थोड़ा छठीलाल। दूर तो रहिन गा है। अरे, ई जुतवा तीन पीढ़ी तो लोग का बोलते हैं, का जोगान है, तब ई बचा है। सही कहा था, सही कहा। तोहरे कत्ता कंजूस कोई हियाँ है नहीं ये पृथ्वी पर भाई। अरे सेठ जी, 5 किलोमीटर कहो, 5 किलोमीटर से फिर 6 किलोमीटर, 10 किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 किलोमीटर, कई कदम गोड़वा ओड़वा सब भरि गा, हम चल ही ना पाइब। सेठ जी जाने रहो, तोहरे कत्ता कंजूस कोई है नहीं। छठीलाल, बस थोड़ी दूरिया रह गा है भैया। अब यह का ले लाद के तू देखो, अत्ता गरू है। चला, थोड़ी दूरिया रह गा, एक रुपया रह गा है, तनख्वाह देखो तो तहार नानी मर जाती। अब यह लदाए हैं, अब हम दुई कदम और ना चल पाइबे, जाने रहो। अब्बे अटैचिया पटक दे, अब फूट जाई, जाने रहो। भाई छठीलाल, पटके ना भैया, ये थोड़ी दूर रह गा है, एक कदम है, चलाओ। रुपया में वहाँ तो खूब भरे हो, ताकि हम चले नहीं पाई थे। अब तू बतावत हो कि अटैचिया ना पटके का, कि तो लाद लेके चलो भाई, कि तो साधन के व्यवस्था करवाओ। हाँ, तो चलो, थोड़ी दूर रह गया, बस साधन अब हम किहा देते, चलो। तो चलो। छठीलाल, चले आओ भैया। हाँ, चले रहा, चले, आई थे, थोड़ी आई दूर थे, रह गया, चले आओ। आई थे, आई थे। चले छठीलाल, चले आओ, चले आओ, रोड आ गए, चले आओ, छठीलाल, जल्दी चले आओ। छठीलाल भैया, कहाँ गए हो? लेके अटैचिया भाग गा, वहाँ रुपया रही, हैं? अरे हमें तो गर्द कह के चला गा, चली हेरी चल के कहाँ गया? ओ छठीलाल! छठीललवा, कहाँ मरि गा? अटैचियो लेके चला गा है और कहूँ बोलतो नहीं है। ओ छठीललवा! अब बताओ ले हाल भैया, अटैचियो लेगा, वहाँ रुपया भरी रही और लेके भाग गा कि कल से कहाँ घुस गा जाए, खेरी जाए के और हम होता भैया, हैं? चली देखी। छठीलाल कहाँ मर गयो भैया? ए, वो देखो। छठीलालवा, यहाँ का हमें नाई दिक्कत है, हमरे रुपया के बड़ी परेशानी है। तुम्हार या कहाँ मरा था हो? कुछ जान नहीं पावा, बहुत गिर पड़े। अरे, हमें तुहका गुन्ना नाई रहा, हमें एक रुपया कहे गुन्ना रहा। हाँ, रुपया तो बड़ा गुन्ना तुहका रहा सेठ जी, हमार तो कोनो टेंशन है नहीं, तनख्वाह तो तुहका देख नहीं है, जान ले तैयार हो तू, कौनो बात नहीं सेठ जी, ले निकारो तब तुहका बताई तोरे। अच्छा। नौकरी अब हम ना कइ पइबे। चलो भैया। या देखो, कटि गा सब, गिर परन। मार डारे में लाग हो तू। एका पकड़ो, एका। अब मोहक पकड़ो। सेठ हुओ ना, अब्बे तो तुका यही मार डारी हम। हमहुक मार डारिस हो छठी ललवा। चल बाट फिर उठा एका। ई रुपया कहे ना अत्ता लइके ना आओ, साधन कइ के लौटे हो। अरे चलो, अब हम मोटरसाइकिल आवत है। चला छठियार, ऐसे चला भैया। चले तो आई थे, तोहरे हम नौकरी हम सेठ जी कहवे ना पइबे, अभी जान लेव। अरे थोड़ी देर रह गया है सड़किया पे। हमें टकरे काहे हो, फिर गिराए देबे हो भाई। आओ, छठियार चले आओ, आओ। इधरिया आओ, हमें निकारो। बड़ा गरू तो है। चलो। अरे राम हो। चलो सेठ जी, रोडिया पे तो आई गए। अब आओ थे, साधन पर बैठा ले भैया। ए भैया, रुका, रुका, रुका। अरे हमें लिहा चलते भैया। कहाँ जाबो? अरे वो पुरौआ जाबे हम। तो तू दुई जने हो, कहाँ जाए पे हो? अब 50 किलोमीटर भैया चल के आए हैं, अब हिम्मत ना आई। हाँ, कौनो में लिहा चलो। हाँ, चलो। तो चलो, और का, चलो बैठो। हम बैठी थे। हाँ, चलो बैठो। बैठी भैया, बैठी। हाँ, बैठो। ते रुको हो भैया, ते तमाकू बनाए खा ली तो चली। तमखुइया हमू खवावते। भैया, तमखुइया का खवाई तमाकू? का भाव मिलते है, का तो जानते हो? अरे, 5 रुपया पैकेट। तो कै पैसा फेरा पड़ा जाए क्या? अरे, तो एक पैकेट में 20 फेरा। तो 20 फेरा कै पैसा रुपया पड़ा जाए क्या? अरे भाई, 70-75 पैसा पड़ा एक फेरा का, और का? तो हम भैया तमाकू खवाए पेबे? तब हम तुका ही 55 रुपए पेट्रोल डाल के गाड़ी घुमाए पेबे? तब ले जाओ भैया। नहीं, तब ना जाइहो। हाँ, इनका हम 70 रुपए एक फेरा तमाकू खवाओ के तभी गए। अरे इनका 55 रुपए खवाए दो, तेल दवा के हम खवाए दो। हाँ। नहीं भैया, ये 90 पैसा का होता है, फेरा तमाकू। अब्बे पैदल ही चलाई परी। नहीं, चलो दोसर साधन कर लेंगे। दोसर साधन कहाँ रह रहा है यहाँ? अब्बे तू फिर मिटाए दे, एक फेरा खवाए दो सेठ जी, नहीं, खवाए इनके एक फेरा तमखु एक बैलू है, 55 रुपए पेट्रोल के नहीं बैलू है कौनो। चलो थोड़ी देर रहेगा, हम पैदल चले चलते भैया। तू अपना उमर जी है और हम हम जाए थे, तुम्हारा उनसे नहीं मतलब है। जाने रहा। चले आओ छठेलाल भैया, चले आओ। हाँ, चले रहो सेठ, चले रहो। चले आओ छठेलाल भैया। छठेलाल तो है, आ जाओ, आ जाओ भैया, छठेलाल आओ। नहीं आवत है, हे सेठ, रुको, रुको, रुको। ए भैया, लिहा चलो, लिहा चलो, मैं चढ़ाई दो आज, लिहा चलो, ए भैया, लिहा चलो, लिहा चलो। रुको, रुको भैया, लिहा चलो। ए भैया, हमें लिहा चलो। उठाओ, उठाओ। भैया, हमें लिहा चलो तनी भार। कई जन का एमन चार जने लादे हो, पूरा ट्रेन एक सामान, हम साइकिल सहन। अरे भैया, सेठ जी हमरे बहुत कंजूस मनई है, ये पैदल 60 किलोमीटर चलवाइन ही, गोड़ वोड़ सब भरी आवा है, अब बर्दाश्त ना है। कहाँ तक चलबे हो? अगवे तक जाबे। अच्छा, तो अब हम एक जन का तो ले चल सके थे, दू जने हो कस के चल पे। अरे भैया, अब यहीं रुको, बहुत हड़बड़ान हो यार। अरे, तनी थका हन, तनी हमें भैया अगवा बैठा ले, पर कल से थोड़ी दिन है, चले चली। तो कुछ माल पानी लायो है, बाहर से आयो है? हाँ, माल पानी है। अच्छा, तो आओ बैठो, आओ, जब कुछ हुआ तो वह संदूक लादेन हो। माल पानी का बतावत हौ? छोड़ ले हैं, ई कुल नाय बतावा जात है, कह दो 10-20 धरे हैं। हाँ, 10-20 धरे हैं। तो 30 रुपया होएगा है, एक बैठो, पौवा तो मिलबे करी। बस माल लाइन हिया ये लुटवाए देवे हैं। बैठो सेठ जी, बैठो। तो अबहीं तू रुको, इनका पहिले लादइ दियो। तब हम ना बैठ पाई भाई। हाँ, तो बैठ भैया, बैठ, तुहूँ बैठ, देखी अब्बे चलो। इहम पटके अब्बे एक आधे जन का छीछा लिया दे करी थे, देखा जाई। हाँ, अरे रे रे रे, बहुत वजन है। तू दू जने का खाए खाए हो है? ये मुर्गा खाई। चल भैया, चल। Oh, no, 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 no. था 10 दिन होइगा है, बहुत भीख उख मांगा, कहूँ कोई देस नाई है, और भूख बहुत जोर लागी। आज चली था भीख मांगब, देखी के नाई दिया था। बना रहे गढ़ खुलवा पूत, अंगना मना चाहे बापा पूत। ए भैया, भगवान के नाम पर कुछ दे दे हो। कोई है भैया घरवा में केहू बाजी, नर चाहे मादा, आए हो दादा। अरे भैया, भगवान के नाम पर कुछ दे दे हो। अरे बना रहा गढ़ खुलवा पूत, अंगना मना चाहे बापा पूत। अरे मलकिन, भैया कोई है? आओ। ला भैया, थोड़ा दे दो दादा। लो। तू तो लागत है हमहूँ से बड़ा भिखारी हो भैया, तरे चाउर मका अरे होई तो अतने में तहार ना होई, भीख मांगे आवे कि घरा लिखवाई दी तोका? अरे भैया, अतरा तो हमरे सुंघायन भरे भरा अरे तो दूसरे हियाँ ले लो जाए, अतना होइगा काम मेरे। भगवान तोहार भला करे। हाँ। अरे बना रहे गढ़ खुलवा पूत, अंगना मा नाचे बापा पूत। का भगवान, अब तक के चाउर मिला है, 4 दिन होइगा, कुछ खाबे नहीं कीन है। अतरे म कवन भला होई हमार? ठीक नाहीं करत हौ, जान लेव, बताए दीत है। मलकिन, ओ मलकिन, अरे भगवान के नाम पर तनिक के दे दियो। अरे मलकिन, अरे लाओ भगवान के नाम पर तनिक के दे दो मलकिन, बहुत दिन से कुछ खावा ना है मलकिन। अरे भैया मलकिन, कोई हौ घरा मा कि सबे बहि बिलाई गयो कहूँ? आय? अरे लाओ तनिक के दियो, लाओ। अरे लाइत है भैया, लाइत है, रुके रहो, रोज चार जने आइ जात है, केका केका हम देई भाई? भैया लाओ, यहीं दियो। बस लइ जाओ। तुहू मने बड़के भिखारी हो, अत्ता बड़ा घर बनवाया हो। घर तो बड़ा है, दिला हमार छोट है। तो उछिंद होइ जाबो, सराप दे देब तुहका। अरे तो ले, ले जाओ, हाँ, सराप थोड़ा और दो। ले जाओ, आओ ले। नहीं, बस होइगा। तब जाओ। तू अपने भिखारी हो, तू हमें का दे कुल दे दीन, कुल आशीर्वाद देउ, कुल दे दीन। तब आशीर्वाद दीन जाता, दोसर घर का चार मंजिला और बन जाए, आशीर्वाद देउ। अब चार मंजिला तो हर 10 मंजिला बन जाए। अरे जा दान दियत मन मा पछताए, तिहाँ के पुण्य लिखे ना जाए। आज अत्ता चौरवा मिला है का बेचो, हमें 10 रुपया ना मिली तो आज क्यों भरे ना भवा है। सब हमहू से बड़ा भिखारी हैं पूरे गाँव में यहाँ है। बताओ, 20-30 घर मांग आन, 10 घर तो हमें कुछ भीखिन ना दिहिस, दू जना दिहिन, एक जने अत्ता लाग दिहिन, एक जने अत्ता लाग दिहिन। अब अत्ते हमें का होई? सूख लेबे, खतम हो जाई। कुंभकर्ण का हमार पेट है, थैया भर खाई थे, अब तुम कुछ होबे न करी, सब भिखारिन हैं। चले था बिना डारा का आज, कहूँ दुकानी पे यहाँ।